कल हम पतिदेव का मन लेके मारा कहेन ना होए, तत्काल मा टिकट निकाली, चली जाई घरा हम अपने और देख आई सबका और यही बहाने रखियो बांध आई। कहे, "हाँ, हाँ, चली तो जा, लेकिन तोहरे गए के बाद ना हमका बड़ा बुरा लागत है, तू जाए के नाव ना लेवा करा। और एक बात यह है ना, हमरे काम मा उ होए पावे हमरे मन के, और ना तू रहा तो घर नीक लागे।" हम कहेन, "अच्छा, कब से?" कहें, "कब से काव? तोका हम इतना ज्यादा प्यार करी थी और तोका एक एहसास ना।" हम कहेन, "अरे राम रे, तू कब से हम्मे मोहाए लागे?" कहें, "कब तुहे ना मोहानेन, फालतू वाली बात ना करा कर।" हम कहेन, "अच्छा, बहुत अच्छी बात यह है।" तो हम कहेन, "देखा, एक बात बताई, जावा तो हमहू ना चाहे, हमहू तोहरे बिना पूरे दुनिया से लड़ जाई थी, हमरो मन ना लागत तोहरे बिना।" कहे, "लेकिन तू तो पूरा दिना हमहिन से लड़त रह।" हम कहेन, "एक बात बताओ, एक मेहरारू का दुनिया का होत, ओके पति ना, यही लिए तोहसे लड़ी थी।"